अरे ललका, ई बिजुली कहाँ गिरइबू? तोहरे पुरखन के दाढ़ी पा। अरे हम तो मजाक करत रहन, तू तो सीरियसली ले लिहू। ई कवन मजाक हुए? मजाक अपने मेहरारू लड़कन से करो कि हमसे? अरे अब इहे सोचन थोड़े मजाके कई के मना बुझाए लेई। एक बात जान लियो झिनकू क बप्पा, तहार मजाक हमें पसंद नाहीं आवत है। कौनो काम धाम करे के हो तो कुछ दिमागो यहाँ वहाँ बटा रहा है। दिन भर सत्यार खाली बैठ के यहाँ से वहाँ, यहाँ से वहाँ पंचायत करे के है। झाड़ू लगाइत है और जाए के खाना दाल चाउर बनाओ। जान परत है कहाँ के महारानी आए के बैठी हैं कुर्सी चढ़ के। खाली दिन भर सज बज के बैठिन रहबो तो जेई होई तेई कही कि कहाँ बिजुली गिरी। जे कही तेका साफे कहब कि तोहरे पुरखन के दाढ़ी पर गिरी। सकली भैया, यही में भलाई है। हो झाड़ू पोछा करब नहीं, माजब बरतनवा, दहेज दे के किनले बानी तोरा के सजनवा, दहेज दे के किनले बानी। ई काम धाम हमहू से ना होई। महारानी विक्टोरिया दुआरी गाले हाथ धइ के बैठी, हमहू से काम धाम ना होई। कहो मोटकनो भैंसियो, कई बजे तू उठियो है? दुपहरिया होई गया, अबहीं तहार झाड़ू लागत है। दादा रे दादा, सबके धेरिया पतोहिया चाय नाश्ता तैयार कइ दिहिन, और हो देखो अबहीं इनका झाड़ू पोछा नाई भवा। काव कहा थी टूढ़ा, तोहरे अँखिया से बिलगात नाई है? हम तो सुए के उठन तो झाड़ू पोछा करीत है। एक जनी उजरका पतोहा तोहरे कुर्सी लगाए बैठी ही दुआरी पहिया, वन्हे नाई बिलगात है? तोहरे आँखी फुटहा परे। बिलगात है, बिलगात है मोटकनो, जैसे अगली हरैया चली वैसे पिछली हरैया चली। जवन मेर के पहिले आई तू करत ही, उहे देख के वहू करत ही, वही का कम बाटी? और टूढ़ंचा झड़ुइयो लगावत रहन, पोछो लगावत रहन, अब कुछु नाई करब। जाइत हमहू कुर्सी लगाई बैठब। टूढ़ंचा तोहार गर्ज हुआ तो तू करो। हे रामलाल का नानी, चली आई तो पकड़ के झोंटवा उठाए उठाए पटकब, एका जान लिहू। तो तू चली आइबू टूढ़ा तो हम खड़े होई के ताकब, तोहार चुम्मा लियब? हलो ले लियो मोटकना भैंसियो, तू हमार सास बन के रहबो। आई रे मोरी मैया, ए तू टूढ़ा हमार करिहैया तूर दियो। हे भगवान, हमरे साथे कैसन अत्याचार हुअत है। ये टूढ़ंचा नीबर देख के जादे दौड़त ही, अब्बे चली जाए मझिलकी पतोहिया के लगा, पकड़ के चेचवा दबाए दिए, मर मुराई जाए। हम्मे जानत ही मुँह टाट ही नाई घुसुक पौती। अबही मोटकनो भैंसियो तहार अवजिया बंद नाई है, अबही पाई गयो दुई चार लात तबो तू नाई सुधरतियो। अरे हमार बपैयो, फूट गए अखिया। जा टूढ़ंचा, अब्बे मजा निकारी था तहार, नाई बोली था, नाई बोली था, तू मूड़े पे चढ़ी बाटियो। हलो लई लियो टूढ़ंचा, अब बर्दाश्त नाई होत है, हद से बाहर कई दिहू। दो तीन लात मारी हो, नाई बोलेन है कुछु कि चलो सास हुए, लेकिन तू सास नाई हो, तू एकदम कसाई हो। बहुत नीक के बाझी सासो पतोह, बहुत मजा आई गे, हमें तो आनंद आई गे। आवे दियो आज बनवारी नास कटऊ कहिया, इतना मूड़े पे चढ़ाए मेरी कहिया, दादा रे दादा। इहे तहार चाल रहि गे टूढ़ा, तो तुहें लाते कचरी रोटी खवाइब। तहार चाल रहि गे मोटकनो, तो तुहें एको धुर ना दियब, एक बिस्सा ना दियब, वहीं जायु नैहरे मुंगरी से ढोल बजायु। अरे हिस्सा, हिस्सा तो तहार बाप दीहैं। तू तो अपने सास ससुर में पाए रहू तब आद गिहथिन बनी हियो। ई मोटकनी भैंसिया जब से हम्मे बनाए खवावे लाग, तब से एक्को दांत हमार रह नाई गए, कुल झरी गए। अरे टूढ़ंचा, दतवा नाई है तो ई मेर कर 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 करत ही, दतवा होत तो चबाए लेती हूँ हम्मे खड़े। हेलो, हाँ, यही खरती लगाए रहन पुरबहा। आज मोटकी हमरे दाल चाउर बनावे के कह दीसी, तो बटुलिया में डारे हन दलिया, सिटिया नाई मारत है। अरे पिछवा आई गई रखी थे। काउ कहो है मोटकी? कैसे बतुआत रहो? केहुस तो नाई भाग्यवान। केका भाग्यवान कहत हो? हमार तो किस्मत ही फूट है। आप कहाँ से हो? पटना से हो ना? हाँ, हाँ, हम पटना से हैं। हमें भी पटना है। ई के हुए तुम्हें भगवती लइके चली जाए? कैसे पटना है? अरे झिनकू कम्मा, तू गलत काहे समझत ही? ऊ कहत है हम पटना से हयन, हमार घर पटना है। पगले पागल से भेंट होइ गवा, हमार तो दिमाग खराब होइ गए। बताओ, खनवा तैयार है कि नाई? उहे तो टेंशन है। केतका टेंशन? एक कब्बे नाई बटुलिया में दलिया डारेन है, तब से एको दाई सीटिये नाई मारिस। जाओ तुहें भगवती लइके जाए, कुकरे में सीटी मारत है कि बटुलिया में सीटी मारी? और दलिया मा चाय पत्ती डारेन, पियर कलरवे नाई हुअत है, बहुत ढेर डार डारेन तब्बो नाई पियर हुअत है। और नमक डारेन होई कम से कम 10 चिम्मच, लेकिन नमक के टेस्ट तिनको औते नाई हो, मीठ मीठ लागत है। आओ हे किस्मत, कौने पगले से पाला परि गवा है। अब ई कवन बात हुए? जेतना दिमाग रहा